हारमोनिया बांध, हारमोनिया बांध, झट से चल। बियार वार तो तैयार होइगा है और भगवान के कृपा पानी बरस गया फ्री वाला, कंधेउ लाग गए है। चली मनई वनई देख ली, तो ठिकाई गया तो यही में बैठाई दी, नहीं तो फिर पानी चलावे कोई ना कम 2000 के खर्चा बढ़ जी। तो बियारो बहुत एक नंबर होइगा है हमार। चलो कहूँ देखी मनई वनई, केकरे लगे जाई कि तुरंते काम होइ जाए। गाँव में तो आदमी मिलत नहीं है, और बहरे कोनो ठेकहा सेकहा देख ली, उधर से बैठावत है वही गौवा के। और पानी बहुत बढ़िया लाग गा है, गयो महाराज चेत लिहिन ही, अतना मस्त पानी है, कोई दिक्कत नहीं है। नहीं तो जो कहूँ झुराई जाई तो दिक्कत होइ जाई। ए पुतले, हाँ? देखो हिसाब उसाब है, वो पैसा देगा रहा? पैसवा कहाँ दे जात है सब? कोई पैसा दे के जात ना, सबके यहाँ बुलाए लेके तू जात हो। पहले तू एडवांस लिहा, खाया रहा तो पिया गांजा धतूरा। एडवांस का लिहा रही था? ए, सारा दिन नसाने रहे, ई नाई की बढ़िया। हम कुछ ना, मैनेजर हमें कोई दूसरे का हेरे के पड़ी यार। तू न ढंग से लिखो ना पढ़ो, और पैसा कोई दे जात है, वह ना लिखत हो। लिखे के पूरा कपिया हम भरे हन, और आज के 12 तारीख है। हाँ। ओके बाद में यहाँ 28 तक काल बुकिंग है। क्या क्या जाए के? अब ये महा का एक चीज जान लो, ऐसा आज पानी बहुत गिरा है और हाँ। एको मिनट खाली नहीं है। अब देखो सब ना आई है खलबल खलबल, और सुबेरे चार जने आए भी। तो पहला नंबर राम झरोके के बैठावे के ई सुध राखियो। काल सुबेरे? हाँ, और संझा ना, ना, उनका सब बताए दियो मैंने, दिहाड़ी उहाड़ी। हाँ, सब। और नाश्ता वास्ता सब बताए दियो है? नाश्ता तो नाई बताना है, अब यहाँ फिर आवत है थोड़े, हाँ। एडवांस दे तब बतइबे उनका। ठीक। और दूसरा नंबर सिकरू खिया जाए के है। अच्छा, दोपहरे से उनके यहाँ चला जाए। सिकरू खिया जाए के है। ठीक। वो के अब बाद में ई जान लो कि कम से कम 15 दिन फुर्सत ना है सर। 28 तक नाई मौका है। हाँ। और बिच्चे में तू कहूँ लफड़ा ही ना ले ले, कूटा नहीं, नहीं, हम ना लेबे, एको मनई के। हाँ। हाँ। का हो राकेश भाई हो? हाँ, हन हो। अरे हमार कंदई लाग गए, धान बैठावे के है। या देखियो, इनहू आई गए, इनहू कंदई लाग है। ये साइड फ्री पानी पाए, सब बौरान है बिल्कुल। इंजन चलावे खुद तो हाँ, अरे तब इंजन चलावे के आज पानी लाग गए तो इंजन। फुर्सत ना है एको मिनट के। तब देखो, देखो, मैंने है कोनो दिन खाली। 29 का यहाँ इनका नंबर आई, अगर बैठवावा 15-20 दिन बिल्कुल फुर्सत ना आई। अरे कुछ पहले करो हमार। अब की तो पहले आ जाते हो तब हम कहीं का जवाब दे जाए। तो सावन में बैठावत रहे। हाँ। वाह, तब वाह नहीं कि चलो। हाँ, तो बियड़वा बहल्ला चल जी हैं, सब तैयार है। बहल्ला तो हियाँ लीलगा के कल चलत है, सबके बहल्ले चलत है। ये तो तवाना आवत है, आग बबूला भय, बैठो। बैठे के समय नाई है, बैठबे तो कंधई सुखाई गई। कंधई ना है, पहले बताओ, बैठवावे के है कि ना है? अब बैठावे ना हो तो हियाँ आइत का है, सिरियान हन कुछ। तो वह है, और नंबर आई तब वह बैठी, यहाँ होते जाने रहे हो। तो खास आदमी कच्चर को रखा जात है ना जुगाड़। अरे तो खासे हो तब है बताई। तब है 15 दिन बतावत हो। देख लियो काल कौनो जुगाड़ लागे तो काल इनके ठिकवाई दो, बैठवाई दीन जाए इनके। अरे बैठक हम बैठवा देते हैं। काल वाला। अरे चश्मा ले आओ तो बत्ती ले लो, जब नहीं देखात है तब। काल की तो उनका सिकरू के जवाब दे दीन जाए। सिकरू के दोपहरे से कई बीघा है? अरे हमारा है 5-6 बीघा बस। तब तो इनके निपट जाई जल्दी। तब एक दिन पूरा लागी। तो वह पूरा दिन लागी, तब की तो उनके परो कह दीन जाए। सिकरू से कह दी अमेला मार दे, हाँ। क्योंकि हम घास बहुत है। तब ठीक। हाँ। परो उनके बैठाई दीन जाए। और इनका बताई दो स्कीम उस्कीम के बारे में। पैसा वैसा बताई दो, कै रुपया लेबो वो। 800 रुपया बीघा चलत है। अच्छा। और वह के बाद में यहाँ हमारे जैसे लेबर जो है, हाँ। उनका ये ख्याल रखे के पड़ी। अरे तो सुनो, ख्याल का, देखो, उनका का कनिया लेके घूमबे, देखो, खेतम काम करावे खेते ले जाबे। यम्मा लिखा के मुताबिक, जैसे अगर ठेका पर बैठोगे कि दिहाड़ी पे है? दिहाड़ी पहले बताओ। दिहाड़ी 800 रुपया है। एक आदमी? एक आदमी। और ठेका? और ठेका परी तहर 400 रुपया बीघा। तो तू ठेका कह दो। ठेका कह दी। अब रुको, हम इनका समझावे दो, तो ठेका वाला इनका ठेका है पक्का? हाँ, ठेका पक्का है। ठेका वाले में यहाँ नियम ही है। हमार लेबर सुबेरे पहुँची है। पहुँची है। तो उनका नाश्ता चाहिए। नाश्ता में यहाँ का चाहिए? का चाहिए? चना और घुघुरी जौन बनता है, वो हूँ, उसी का बढ़िया। 9 बजे करेक्ट हम लोग खेते में पहुँची, तो 9 बजे मिल जाए। वो चाहिए। अच्छा। और 11 बजे चाय और पकौड़ी चाहिए। वह के बाद में यहाँ 1 बजत बजत उनका दाल, भात, पूरी, सब्जी, हाँ। सलाद और अचार चाहिए। अच्छा। और बढ़िया टमाटर व अदरक डलवाए ओमा, बढ़िया। अच्छा। और घिउ। हाँ। घिउ झूर ऊपर से डावे के लिए। अच्छा। हाँ। कि वैसे छौंका भूजा नहीं, बढ़िया टमाटर होइगा, परवर होइगा, ये सब बढ़िया छौंक भूज के दिहो, ऊपर से दुइ दुइ चिम्मच सबके में घिउ। अच्छा। हाँ, तभी 400 रुपया में यहाँ है। हाँ। हाँ। तो और कहो खाए उड़ाई सब टमाटर और अदरक। यह काम कही थे का मुहारे पर से भगाई दो यार। आदमी नहीं ठीक है। नहीं ठीक है यार। खाली गप। नहीं, तो बताओ, कहियो और खाए वाला, टमाटर अदरक के छौंका। तू ये दिहाड़ी में ना बैठा, दिहाड़िया सस्ता है। लेकिन दिहाड़ियो तो ना बैठा। घिउ तुमका एक आदमी प आधा लीटर चाही। भगाओ यार, का ठीक है। जा, का ठीक है, आओ, तू आ जाता। अरे, तुसे काम करइबे हम, बड़का ठेकेदार बना है। मने देखत हो, यक्को मिनट खाली है न, यक्को मिनट। लिस्टिया भरा है, ई देखत लिखाई गे है, कोई आई थोड़े, और जब जाबो तो तू मार भगाई दी तो तू कहूँ। अरे, तो चिरौरी करत है, बट्टा दे दे गए हैं। कौन लोहे वाला बट्टा, मुड़े मार मार? तू जाओ क्या, इनका भगाया वैसे जाए। ये आदमी सही ना है, मूड खराब कर दिया है। बोहनी टाइम रहा, सुबेरे सुबेरे सोचा नहा कुछ है, दिया है। ये तो गप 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 करता है, लागत है सब्जी ना ही खाए था। एक महीना हो गया टमाटर न देखे हो कि देखे हो है? तू तो वकन हाथ वही के जूस से ती रोज है। देखे तो जूसर चलते रोज। तो का सोचो विचारो, तनी झट से बताओ। इनका भगाओ अठे से यार। अरे तो वो बहुत महंगा पड़ी यार, इतना तो तू का सबका खवइबे तब। अरे तू तो दिहाड़ी झूठ झाड़ कर लो। 800 रुपया वाला? हाँ। तो नाश्ता यहाँ इतना रही सब, चाय नाश्ता ही जितना है अपने टाइम टाइम से रही भैया। ना, दिहाड़ी में है कहाँ, दिहाड़ी तो झूठ झाड़ पानी दिहाड़ी में तो सब, या का यार कुकुर घर भगाई के तू आओ, ये बहुत तंग कर दिया। गप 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 खाली करत। अरे तब ना बैठे धनवा यार। बैठे चाहे ना बैठे, बावन जैसे ही हम लोग हाँ ही भरे हैं यार। तो बावन जैसे हाँ ही भरे तो हम का करी? जाए इनहू के। धनवा बैठी, लेकिन ओके बाद में यहाँ बिना कुछ खाए पिए, चाहे तू हो, चाहे लेबर हो, कोई रुक ना पाई। भैया, दिया ही परी, जितना है, सबके यहाँ लीन जाता है, ओका इतना तुका दिया ही परी। चलो ठीक है, तब लेबर आई है, तब कुछ करबे और का। नहीं, तो खेते लौटारे वाला ना राखो कि ना, काम करइबे। बात थोड़ा के लौटा देबे। हाँ, तो नाश्ता पानी ख्याल राखो। हाँ, सब ख्याल रही। हाँ। ठीक है, चला जाए, वहू के देख लीन जाए। हाँ, देख लियो। हाँ, नहीं तो लिख पढ़ तो लियो, देख लियो, तो कहीं भूल जाओ, कहो कि भूल गया ना। या इधर फरचे फरचे में लिखो, हाँ, ये लिख लियो। काल के लिखो, काल। 5 बीघा तो है। हाँ, काल। अब कौन धनवा हो? अब धनवा तुसे का मतलब है? नहीं, जैसे देसी हो। बिहार में मोट है कि पातर है? हाइब्रिड हो। हाइब्रिड हो, हाँ। तब तो एक एक बित्ता बैठी। हाँ। हाइब्रिड हो तो नहीं, नहीं, कहूँ, कहूँ कच्ची, कच्ची भरे बैठा हो। हाँ। अरे सब मुढ़ाई जी जवन। हाँ, बरगद तो बैठावत तो मुढ़ाई जाई। आपन ले दस्तखत करो तो के जाओ। अब दस्तखत का करी, कुछ खतौनी लिखवाई थे। नहीं कहूँ कैंसिल कर देता, बस ठिकाए ना, तू दस्तखत करो आपन, हो जाओ, हम दोसर देख के। लियो। तो एमन नाचू आज के सट्टा वट्टा लिखत हो का? इधर बहुत लंबा तक है। नाचे सट्टा क्या लिखत है यार? ये तो है वैसा ही एकदम। इन तुका नाच देखाता है। अरे तो हमें का पता, अब इतना लंबा सब पूरे कपिया भरे हो तू। अरे तो ई सब मने कतना और पानी बरसी गा है, कतना एको मिनट फुर्सती है यार। अरे हम जा मान लगनिया में नाच वाच के सट्टा लेत रहे हो। लगनिया में यहाँ नाच कोई पूछबे नहीं किसी, अब बरखा में यहाँ नाच पूछी, ये एकदम वह गाड़ा तो दिहाड़ी वाला पोड़ है। हाँ, पोड़। तो जाओ और का। अरे तो जाए तो बियड़ो तो काटे के भी तुका सबका, कि पहले पहुँच के बैठे। अरे तुका दिहड़िया पहने, चाहे तू हमसे बियाड़ कटाओ, मर्जी बैठवाओ, और मर्जी खूंटा ठोकाओ। तो हुआं ज्यादा आदमी आओ कि कुछ जे बियाड़ काटे लागो, कुछ जे बैठावे लागो, साथे साथे सब अब हम लोग पहुँचब धीरे धीरे, मनई हुआं आवा करी, मनई तू टेंशन न लियो। वह अब हम गोइंडवा में जुआड़ हम है, हाँ। गोइंडवा खेतवा। हाँ। तब का हमार गैंग बहुत लंबा है। तब ठीक है, और का बियाड़ वाड़ काट के तुका बैठावे का भी जाने रहो, काल में बैठ जाए चाहिए। ठीक है, तो जाओ। ठीक है, जाओ। अब हमार लोगन व्यवस्था किहा रहे हो, जौन बताएन है, टाइम, टाइम हाँ, सब व्यवस्था रही। हाँ, बस ठीक है, तू टाइम से खेते में आयो, हमसे पहुँचा रहा है। ठीक, ठीक, ठीक। जाओ। जाइए। ये आए ना, सब अबहीं लागत है काटे वाटे। कहाँ रहि गे? कहीं ना आई जाबे 9 बजे। अबहीं 9 नाई बजा इनका सबका है। का बताई? कई बजे आई गयो रहा खेतवा में, पहुँच गयो रहा? अरे तू 9 बजे बताओ रहा, हम 9 बजे आयल है। आई गयो हो? हाँ। अरे हम सब यहाँ हुआ बियाहवा? हाँ, यहाँ हुए। हम सब थोड़े भटक गए ना, दूसरे खेत में चला गए ना। अरे तू ऐसे भटक जाबो। तब तू जाओ, कोनो टेंशन ना आई है। या का बस सब काटे वाला रे देत है। हाँ, काटे ना, उखाड़े के है। अरे वहाँ हो, सब उखड़ जाई। टाइमिया देखो, टाइमिया कै बज गा? हाँ, टाइमिया 9। हाँ, तो जाओ फट से। 1 मिनट कम है। चाय नाश्ता के व्यवस्था करो, तब तक हम लोग काटी थे, जाओ फट से। अरे तो काटो पहले कि चाय अरे तू जाओ, और लेबर आवत है, कम से जाओ। दनादन जाओ। और आवत है, तू जाओ, ओके, तू टेंशन ना लियो। हाँ, तो काटो जल्दी से ती। हाँ, जाओ, जाओ। ऐसे दमादम काटो, हाँ। मुठिया बांधो। हाँ, पता है। सुनो, हाँ। वही दिना, बैठो तो बताई। अरे यार, धरो तुहू। बोहनिया तो मर जाबे हो, सुनो। लाओ, कुछ धरिया हो मसाला वसाला? नाहीं, चिनौटिया। आशिकिया बतइबे नाहीं केहन यार कि 10 ठो। चिनौटिया जौन धरे रहो, तू का के हो? का आशिकी, आशिकी। फोनवा लाओ लिहा हो, फोनवा कहि दी, कहि दी आशिकी ले आयो। फोनवा का के लिहो? ना हो, चलो तो बहिरन सोपा आवा जाए, आराम से आवा जाए, तब आवा जाए। ए, कई बज गा यार, देखो तो घड़ियों में बड़ा टाइम होइ गा यार, ये काम वाम कराए ना पहन, तू क्या कहा तरह कुकुर घचा का भगाओ यार, कई बज गा देखो। देखी तू तो टाइम ही है, दौड़ दौड़ पूछा था। पनिया हुए पीबो? या का? लावा, लावा, लावा। पनिया हुए पीबो कि ये, लेकिन हुए पी लियो। अब लावा उधर है कहूँ। अब 10 मिनट ओहू खर्चा होई। आशिकिया लायो है? अबे सब खवाई जाओ तो दुई पाउच आशिकी ले आयो। अबे सब खवाई फैलायन है। और चून कटहवा ले आयो। हाँ, अरे भसम, भसम पलीता ठीक, ठीक, लियो, पनिया पियो। है, ये चीज है, चना वना खाए क्या तबीयत। हाँ, मजा तो अब हम चलो देखी कतरा काटे वाटे हो। का तो तबीयत खुश होइगा, जब हमरो तबीयत खुश होए तब तो बात। आओ। अरे भाई, का बताओ? सुनिहो इधरिया आवो। ए! कहाँ काटत हो? काटा वाटा है नाई कुछ। हाँ। लिहा है लाठी, लेव निकल। ए माई तोड़ दी। और देहड़िया नाई लेके है, वही नाश्ता सब तो वही ले खाओ। आओ, कहाँ काटे हो? कौन, अरे भाई, पंजियावा जाता, जगहवा इतना गाछ या मन जगह बनावे के यार, पर से जगहवा बनी का है, बस कटहिन कहन तो है। ई कंदैवा झुरा, आय? कंदैवा हुआ झुरान जाती है, एको मुठिया काटो ना तो खाली खाए जान तो। 15 मिनट में है, कै बज गया देखो। 12 बजे वाले हैं? हाँ, 12 या सुई सीध पहुँचे वाली है। तब जाओ फिर। कहाँ जाई? अच्छा, जाओ, खाए पी लीन जाए, खाए पी लीन जाए, जाओ लेके आओ, व्यवस्था करो। बहुत, हाँ। उमस बहुत है, लाफा लागत है। जाओ फट से। जाओ, जाओ, फिर गमागम जाओ हमसे। अरे तो हम खाली यहाँ ढोए ढोए लेके आए, काम करते नहीं, कुछ कंदैवा झुराई जाई तब तू देखो। जाओ, अब्बे का करता कि हाँ देख यार। अब्बे कंदैवा झुराई तब आए, बस अब्बे जाओ फिर। हाँ। हाँ, जाओ, व्यवस्था कई के व्यवस्था तुम्हारे आज के दो पैकेट ला आयो। अब्बे तोहार व्यवस्था करी, हाँ। समझा? पनौ पतवा नाहीं बतायो, लिहा वतनी भर मुँह लाल लाल। आयो। मुँह अधूरे बतावत हो। अरे यार, का किलो? ए, घसिया बेचारा जो घसिया ले चले गाय खवावे के यार। छू ना घास में एगो रपा रप कह दियो। घड़ीवा तनी रोको, हमें काटे दियो तू। No, no, no. या बांधो तू गमागम, हम काटे बहाई दे इस लपालप। ए, पता नहीं का कि हाँ। आइयो। चलो, चाड़ा हुआ बैठ के, पेट तोहार भरता नहीं है। चलो। चलो, चलो, गमागम, चलो। का बताई, पेट में बिल्कुल मजा। हाँ, चलो, हाँ, टाइमिया ना ज्यादा हो जा रहा। हाँ, टाइमिया। चलो, आओ। एकदम हाय, हमरे बिल्कुल। अरे, तू मरा जात है एकदम भूखन मारे, अरे, बहुत लागत है। हाँ, भूखन मारे मरा जात है। टाइमिया ना, 15 मिनट और ना। संझो घरा खायो ना रहा। आज क्या लाओ रहा? बैठो, बैठो। लाओ, बैठो, फिर खा के मिल जाएगी। अब चलो, या खाए तो लीन। यार, घीवा बड़ा जबरदस्त है। अब जाओ, फटाक से ओकर निपटाओ, हम ये बैठा। बज गया, देखो तो घड़िया में यार। 1:15 बज गया। यार, तो हमार लोगन आराम करे समय, 1 बजे आराम। लेट हो गया। हाँ, अब आराम थोड़ा देर आराम 3 बजे अब काम लागी। 3 बजे फिर चला जाए। 3 बजे अब काम लागी, अब तो आराम से जाए। करब आराम, हमार तो गर्ज हइये है। दिहरिया कम हो जाए जो ना, आराम बहुत रात। आयो रे माँ। आराम बहुत। देखी भैया, अरे भैया, हियाँ सोइबे करबो हो? ए, हैं? ए, सोइबे करबो? ई घरे ना आए वाला हो, काम करे आयो है। तो संझा होइगा हो। नचिया बंद होइगा। नगरचीवा गए सब जानो। बड़ा देर होइगा। ई नाच देखत है वाला हियाँ। अरे, ई खाली। No, no, no. यहाँ ऐसा उठावा कि कमो करवाए। हाँ? का? हारमोनिया बांध, हारमोनिया बांध, झट से चल। हारमोनिया बांधी, बियर ला के उखाड़ी। आहो, का कहत है ई? हे, देखो घड़ी के। ई जौन घंटा ले आए हो, अब तो हाथ सकते हम बजाए। रुको, 4 बज गया। 4:15 बजे। तब छुट्टी के टाइम। बजरियो तो चल रहा, देर हो जी तो बजरिया को लाओ, हिसाब करो, हम लोगन पैसा दो, तू जन के। हाँ, तो कैसे लाठी दे दी? लाठी? हाँ। भैया, अब आज का काम खत्म। हाँ। और जाए के बाजार। अच्छा। और लाओ दिहाड़ी दो, हम सुबह चली, हाँ। सुबेरे फिर मिला जाई। तो कै कै लाठी दे दी? अरे, अब 800-800 पर तई भा रहा। तो 800-800 तो 1600 रुपया। 1600 भा। वही हिसाब से हमारे लोग 1600। हाँ। लाओ दियो, चली, और देर बहुत होता है, बाजार जाए के मौसम है गड़बड़। तो 800-800 लाठी तो उसमें कस के सहबो? अरे, ई कौन बात कही? अब लाठी वाली बात कही, पैसा कमा की हो, दमा वैसे तो मिली। हम यही से कहा नहीं, गबगबात बहुत है। गबगबात बहुत है, मैं का कहना कुकरन घर भगावे का दुआरे पर से, लेकिन तुहिन पकड़ पकड़ का लेवल लेवल लाग रहा है। अब धनिया लागत है, मैं गब, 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 गब। हाँ। दाम दियत। बहुत गबगबात। चले भैया, कहाँ गया हो? हाँ?